ए गद्दुआ, गद्दुआ रे, ए गद्दुआ, गद्दुआ रे। ए गद्दुआ, ए गद्दुआ। ए गद्दुआ। ए गद्दुआ। गद्दुआ। कौन है रे? ए गद्दुआ। कौन है रे? कौन है? मारा तोहार मुँह ना पक्का दिन से फाट गया है। कुत्ता सारे, हमार नाम गद्दा नाई, गदाधारी है सारे। ए गद्दुआ। कुल जानत है केकरे घरे क है, एके पललुआ घरे क है, एके झललुआ घरे क है। हरामी सारे, दलेद्र। गद्दुआ। आवा, मिला सारे, तोहार से मुँह फारब। आवा, कुत्ता सारे। भैया, लड़कवा इहे है। ए भौजी। हाँ। लड़कवा देखा ठीक बा? ठीक बा, ये बहुत दूबर पातर हो। का तोरे दीदी मोट कहिन का? तब का, तब देखा। अरे तो नहु हइन वैसे चोचका आमे से, नहु चोचका ऐसा आम हइन। हाँ, ठीक बा। दोनों जने सही रहे। सही बा। एक तो मिले था ही ना, एहन कतौ लड़किया। सही कि ना? अरे पूछा कितना पढ़े ओढ़े बा। ए भैया। हाँ। का नाम है आपके? पिल्लू। टुल्लू? पिल्लू। पिल्लू नाम है। ससुर बुढ़ा के नाम धरे हैं, ठीक है ये। काम हो, इस मतलब चाहे जवन ना हो। हाँ, और का। हाँ। कई तक पढ़े है भैया? दो ही तक। अच्छा, अच्छा। दो ही तक? हाँ। ठीक है। ए काका, नमस्ते। और गद्दा भैया जय राम। जय राजू, हमार नाम गद्दा नाई, गदाधारी सिंह है। अच्छा, बैठा भैया, बैठा। ए काका, के आई? भैया, हमरे गाँव में जान गदाधारी आई है। ए काका, का राजू बेइज्जती करता है दुआरे बुलाई के? हमार नाम गदाधारी सिंह है। हाँ, उहे, उहे भैया, उहे। अरे, चमड़क जीभ है, लड़बड़ा जात है। अच्छा, चला, ई सभा का करे बैठी बाटे? सभा भैया, यही लड़कियों के देखुआ रहा है। बहुत बढ़िया किहे, उमर वैसे होई गई बाटे। ए काका, हाँ? हम कहत रहे ना, यही ले आगे भैया ना बता दी काउ तोहका चाहे, काउ न चाहे, बाद में झंझट ना हो चाहे। तब भैया। हाँ। अरे खुल के बताइ दे, संकोचा, हमकोचा जिन कहो। और का, जौन मांगे कोई मांग ले। हाँ, नाहीं बाद में का है नाहीं पाए, हो नाहीं पाए। तो ऐसन बात बा भैया, जब तू जिद करता ही है, तो बताइ देते हैं तोहका हम। हाँ, बताइ दे। जैसे आज समाज में शादी बियाहे में बिटिया बेटवा के सब देत लेत हैं। हाँ। अरे, 5 लाख रुपये देवाइ दे, चार चक्का गाड़ी, सिकड़ी अंगूठी, बाकी आतन बर्तन तो मिलबे करे। अरे, चार छह 10 ठे झपियो मिल जाए। चला ठीक बा, कौनो बात नहीं बा, तब हम दे देबे कुल। और दिन तारीख रखवाबा, ई बतावा, चार चक्कवा देवाइ देब, ये चलाई, केहू और चलाए? भैया देखा, हमरे सहूर नाई ने, और एनहू के सहूर नाई ने, ड्राइवर एक ठे कह देब, वो आपन चलाए। अच्छा, अच्छा, हम कहे नहीं चलाई। नहीं, ए भैया, हाँ। ये चीज तो भुलाइ गए। बतावा। अरे हम कहे गद्दवा रहती मजबूते दी है। ठीक। जय राजू काका, घरे वाला बेइज्जती करते हैं। अरे भैया गद्दा बैठे। फिर का काका? अरे अबे हम चला जा भाई। अरे नाई मोर भैया बैठे। अरे चमड़क जीभ है, रची लड़बड़ा जात है। सथनी सही से बोला ना। हरदम गद्दा गद्दा, हमार नाम गद्दाधारी सिंह है। अरे उहे, उहे, उहे। हे बाबू, हे। का दुल्हनिया? का होए गद्दा दुल्हनिया? रिश्तेदार आवत हैं, गद्दवा चाही हमका। जा राजू काका, जेहिन तोरे दुआरे आवत बाटई, गद्दवा गद्दवा कहत बाटई। अरे भैया बैठे राजू नहीं के, काहे खिसियात है? बैठे बताई। तोरे दुआरे आवे लाहे ना आइबे। हे बाबू, हमका गद्दवा ज्यादा जरूरी बा। देखा फिर गद्दवा गद्दवा कहत है। अरे यार, काका के दुआरा आज बड़ी भीड़ लाग बा। आज बे गद्दो आई है। हाँ यार, गद्दो आई, भौजी आई है। कौनो बात बा, चल तू देख जाए तू। चल। आवे। गद्दो भाई नमस्ते। अगले सारे आई गए हरामी सारे। का भौजी? हाँ भैया। का आए रहे हुए? अरे गद्दा आने, मेहमान आए हैं। अरे मांग लेवा कर काका से तुरंत। का काका? का बचे? बड़ा आदमी बुलाए है। हाँ भैया, ये पिल्लू के देखुआर आए रहे हैं। दिन बारी परी काका? हाँ, सोचत है पर जाए। तब ठीक बा। हे काका, हम कहत रहे ना, हाँ। गद्दवा भुलाया जी, मांग लिए। देख ले काका, देख ले, तोहरे दुआरे हम आई है, हमार बेइज्जती तब से होत बा। हे भैया, तोहरे नउवा से कुछ मिला जुला बाटे, आखिर बिस्तरा है ओकर, गद्दा नउवा है, तब ओका हमहू तोहू का करब? कई बार हम बताए है, हमार नाम गद्दा नाई, गदाधारी है। अरे उहे, उहे भैया, उहे। हे भैया, अच्छी तगड़ाई वाला गद्दवा लिया काका। हाँ? तगड़ाई वाला गद्दवा लिया। हाँ। देखा, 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 देखा सारे के, सारे। बाबू, गद्दा ना देबा तब? अरे, हमरा गद्दा ना मिल, जा तू ऐसे। तो पहले बतावे चाहिए ना, खड़ी है कब से। अच्छा, जा। राजू, जब से तोहरे दुआरे आए हैं, तब से हमार बेइज्जती होत बाटे। ए भैया, इनका लड़का के बियाह है क्या? बियाह किया जी ना, पहले बता देत है। सही में? हाँ। कहो राजू, बता नहीं पाया है? टीवी में बाटे, हमरा उठा पकड़ ले। कौनो बियाह के का बता, चोरी चोरी 5 लाख रुपये लेता है। हाँ? अरे भैया, कौनो मर्द नाय ने करे, झूठ बोलता है। अरे भैया, झूठ बोलता है, सरासर झूठ बोलता है, पूरा गांव जानत बा। अरे भैया, अब जना गद्दा तू बता। कई बार कहा था, हमार नाम गद्दा नाय, गदाधारी सिंह है। अरे हमें का पता गद्दा है, गद्दाधारी है, हमसे का मतलब? हे बाबा, चली हो, हम तो बियाह छोड़ के भाई। जा, जा। जा, जा भैया, जा, जा। तोहरी सब की ना बहुत देखुआ रही। बाबू, का रे? एक चीज बताई? का हुए? पतोह आई। हम भी दे? हाँ। तू कैसे रे? बताई दे। भगाई के? हाँ। ससुर नहीं के सोझे गोड़े चली ना पावता, हमें भी तो पतोह लिया आवता है। जा सारे नहीं के भाग ऐसे। जा, भैंसी कोटर। उठ। थोड़ा के सारे नहीं के पतोह लिए ही।